ए भैया, पढ़े वढ़े जाबा? आज बाबू हम ना जाब। नहीं, नहीं, चला जा, पढ़े जाना भैया। आज ना जाब। हाँ, सब लड़के जात हैं, जानता है, चला जा पढ़े। ऐसा ना जाता है। खाना बना के रखे हैं, हम जाते काम में, तो खाए ओए ले, ओकर बाद चला जा पढ़े जाना, है ना भाई? जा। नाहीं बाबू, आज ना जाब, आज हमार मूड़ पिरात बा। रोज तोर मूड़ पिरात रहत है। हम आज ना जाब, बिहान से रोज जाब। बिहान जाबा? हाँ। चला ठीक, बिहान जाया और घर रखे रहा, हम जाते काम में, हाँ? ठीक बा? लेकिन बिहान पक्का जाया। हाँ, बिहान उन्हों साथ लिया जाया। हाँ, इनका लिया जाया। ठीक बा ना? चला, रच खेला और घर रखे रहा। जाई? जा। तो ठीक है। बिहान जाया लेकिन। हाँ बाबू। रंभरवा कानी कहाँ रह गया? इतना टाइम होइ गया, 10 बज गए सरवा। सूरज कपारे में निकल गए, अबे तक अउबे नाहीं करे। आलू सालू गोड़ नेमका हन, अब ओकर पियाज उआज लगावे के बा, अबे तक कानी कहाँ परा हन, अउबे नाहीं करेन। पैसे लेके ही करे चलाएंगे, हे मालिक पैसे दे दे। मालिक, मालिक। का होता है, टाइम वाइम होते कुछ? अरे मालिक, का करी, बहुत दिक्कत हुआ। अरे राजू, दिक्कत बाटे, टाइमियो में कम से कम देखा करा कुछ। जानता है मालिक, बनवाए खियावे परत है, बनाए, माजे, धोए, ओकरे बाद आवत है। हाँ, माजे धोए मानत ही, लेकिन थोड़ा अपन टाइम से काम करा करा। चला ठीक, का बताओ, का करी? वो हाउ धनियो में के कुल साफ उफ कई दे, ओकरे बाद अलग जौन गोड़े है, ओका संथर कई दी है, ई सब पूरा हावे गोड़े के। ओकरे बाद ठीक मालिक, दिक्कत जिन ला, भैया भरा भरा हम करता ही, जानता है? जल्दी जल्दी करा। ठीक। मालिक, का संथर करी? वही, हाँ, अब चाप दे मुँह में। अरे मालिक, मतलब का संथर करी? वो पियाज लगा, वो कूला बने दे, कूला बने के जाते पियाज लेके आओ, ओकरे बाद ओका लगा दी है। अच्छा मालिक, ठीक है। हाँ। मालिक, सारा काम होइ गया। हाँ। अब संझा होइ गई, चलते ही घरे जाना। कुल होइ गई? हाँ मालिक। ओकर कूलर वूलर बन दे एकदम बढ़िया से? पूरा एकदम कह दे, और हम ही चाहत रहे आज पैसो दे देता, लड़कियों के बिहान स्कूल में पैसे जमा करे के बाटे। तू यार रोज संझा पैसे वही मांगत है। एक दिन काम करबा, दूसरे दिन पैसे मांगे लगबा। अब का करी, पैसे जमा करे के पड़त और खान खर्चा जानते ही है। अरे तो हफ्ता में लेबो खरा पैसे वह। नहीं मालिक, आज दे दे, ओकरे बाद बिहान जमा कर दे। कहाँ मास्टर कई आयन कचर कचर करत रहन मूड़े पे, तो हम कहे जमा कर दे, ना तो लड़की पढ़े ना जा पाए। अब जा घरे पे, फोन पे भेजवा देबे तुम्हें। अरे मालिक, फोन पे हम जानबे ना के, बड़ी मोबाइल हम चलाउबे ना के, हमें है ही ना, नींद बरे बा, ऊपर चले फोन पे। ओ राजू, निनकी कहाँ चले? बड़की मोबाइल नाई ने? नाही बड़ी, अरे तब जानता मजदूर आदमी है, कितना कमाई जौन बड़की खरीद लेबे। चला ठीक, कोनो बात नहीं ने, अब भाई हम भेजवा देबे, ठीक बा? हाँ, हाथ के भेजवा दी। हाँ, पैसे के भेजवा दे हम। तब बिहान जब जमा कर दी तो ओकरे बाद आई आपका में, हाँ? हाँ बिहान, लेकिन टाइम से आया। हाँ, ठीक बा, चलता ही, हाँ? 8:30 बजे पहुँच जाओ घर। ठीक, ठीक, मालिक। चिथरुआ? हाँ बाबू। सब पढ़े जाते हैं, चला जा। आज बाबू ना जाब। अबे काल कह रहा आज जाबे नहीं, आज चला जा पढ़ाई। ना आई बाबू। बिहान छुट्टी है, बिहान इतवार है, बिहान छुट्टी है, आज चला जा पढ़ाई। अरे बाबू, पढ़ब जाब सोमवार से। ये रोज तू कहा था, आज पढ़ाई चला जा, सब लड़के जात हैं, जाना कि नहीं? ना आई बाबू, आज ना जाब ना हम, आज ना जाब। तो कहे भैया पढ़ाई चला जाओ करे जानता है, जा, जा तो अब कपड़ा ले आओ बिहान जानता है, कपड़ा बढ़िया सिवा है, कपड़ा ले आओ बिहान नया नया, तब चल जाए, इधर ही न्योता मिले बाटे। आज चला जा पढ़ाई, बिहान चल जाए न्योते, पर फिर जाए पढ़ाई, ठीक बा? नाहीं बाबू, अब परब से हम जाब ना, एक दिन का जाए झूठा है। परब ही, परब ही रोज करत तू। हम परब से जाब। आज, आज ही जा तू पढ़ाई। आज बाद सब लड़के जात हन, जा। हाँ, हम ना जाब, हम बाबू ना जाब, जाब अब ना, हम तू कहा था। आज भैया पढ़ाई चला जाए, ओकर बाद बिहान छुट्टी ही आई, राजू। कहा था ना जाब ना, हमार ना जब परब जाब। रोजे परब, परब कहा था, पढ़ाई जाए ना तो का? हाँ, हम परब जाब तब। नहीं, नहीं, आज जा, सब लड़के जात हन पढ़ाई, तू। हम ना जाब, हम जाब ना, हम ई सरवा लोटे हम ना जाब। पढ़ाई जाए खुद। हम ना जाब। सब लड़के, लड़की तेहन जात हन पढ़ाई। हम कहत ही परब जाब बाबू, हम भी आज ना जाब। आज का बाबा, आज कौन था बाटे? आज वैसे ना जाब, हम परब से रोज जाब ना। अबे काल कहे तो कहे आज जाबे, आज कहा था परसों नरसों जाबे। हम बाबू कहत ही परब जाब ना, तो हम ना जाब आज। सब जातन तो चल, हाँ, हम ना जाब। हम ना। चला, चल ना, मारे जाएगा अब। आराम से, आराम से काहे चला, नहीं चल। ना जा। चला जा भाई, ये। हम बाबू ना जाब। चला जा, तुमको बिहान चप्पल ले आओ, देखे, जानता है, बढ़िया चप्पल ले आओ, पहन, पहिने बरे, ई तार टूट गई ना, तो बिहान चप्पल ले आओ, और जानता है, बिहान चला तोहार बार कटाई देब, इतवार है, फिर बाद आज चला जा पढ़े जा ना। हाँ बाबू, तब बिहान बार कटाई देब, तब पढ़ब जा। आज पढ़े चला जा, आज का करबे करबे? हम ना जाब। खाना वाना खाई ले, खाना वाना बनाई दे, हम जाते काम है, तू खाए वाले, ओकर बाद चला जा। हम ना जाब बाबू, हम कहा था बिहान से जाब ना, परब जाब। चला जा भाई, ये इतना प्रेम से कहा चला जा, सब लड़के जात हैं, तू का हाँ, करबे हम बाबू परब जाब ना, हम बिहान ना जाब, आज ना जाब। परसों जाबा? हाँ, हाँ, परसों जाब। सब लड़के जात हैं, तो लेकिन तार मत मारी बाटे जे ना जा सकता पढ़े। बिहान बार कटाब तब जाब ना। चलो अच्छा ठीक बा, जा खाना वाना खा, ओकर बाद हम जाते काम है, ठीक बा? हाँ। जा खाओ। ई का करता है? कुछ ना बाबू, ये बल्ब ऊपर करत ही। एक ऐसे रहा है, एक काम करे, हाँ। जा पढ़ाई, परसों कह रहा जाबे नहीं, आज सोमवार है, जा पढ़ाई आवा भैया, सब जातन पढ़ाई जा। मंगलवार से जाब बाबू, आज न जाब। तोका देखा मारत ना है, प्रेम से कहत ही चला जा, बैग ले ले, उठा के ले जा चुमार के। रोज तार कतो का परसों जाब, नरसों जाब, रोज की दशा, जा जल्दी, आज तू जबरदस्ती भेजा। हाँ, हम ना जाब बाबू। का करबा, ये घर का बहलाई करबा, घूमबा? कहाँ घूमत ही, हम घरे रही थी, हम जाब ना आज। ना, तुम्हारे चला जा पढ़ाई। हम ना जाब, केहू जात होत ना। कौन काम दिन करा, तुम्हारे चला जा पढ़ाई। केहू जात होत ना, हम ना जाब। के ना जात, कुल लड़की जात हन, के ना जात बाटे? उन्हन कुल मिली बा जात ना आई, उन्हन चरी उपारत हन। फीस पूरा जमा करता ही, पढ़े जाता ना है खाली। जा तू मर्द पढ़े जा। हाँ, हम ना जाब बाबू। मारे लगा बा, चल, चल पहले। आई, हम ना जाब, हम ना जाब बाबू। चल, बैग ले, बैग ले, चल। हाँ, हम जाब अब ना, हम पढ़ाई वढ़ाई ना जाब बाबू। का करबे, हाँ? हम ना जाब। हम पैसा बर्बाद करता था तू, वो कुल पैसा फालतू ले जाए दे थे। बिहान से जाब बाबू। आज का बाबा, आज का बाबा, हाँ? आज ना जाब। जा पहले तई, जा जल्दी, उठ, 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 उठ जल्दी, उठ। बाबू। उठ जल्दी, बैग ले जल्दी। हम ना जाब आज। आज का बाबा तई? आज जा पढ़े चो मारे बस। बिहान से जाब बाबू, आज हम ना जाब, कहत ही ने। तो ये रोज असर आता है, आज जाब, बिहान जाब भाई। हाँ। जा जल्दी उठ, उठ, उठ। उठा जल्दी, हाँ, उठा। हम ना जाब ना। ई सरवा बहुत पगला है, मारे के परे का? हम भी यहाँ पर हम जा। प्रेम से कहा दे ना सुन पावत बा। जा जल्दी, जा, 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 उठा। हम ना बैग ले ले, जल्दी चले जा। बैग ले, जल्दी बैग ले। ना जाब तो बाबू। चल बक, मारी। हम ना जाब। ई सरवा बैग ले, चल जल्दी। ना जाब ना। ना जाबा? हाँ? ना जाबा? ना जाब। ना जाबा? ना जाबा? ना जाबा? नहीं। हाँ? जाबा? बिहान से जाब हम। तू खाली पैसा बर्बाद करे लागा है, इतने में ना हम पैसा ले जाए, तू लेकिन पढ़े ना जा सकता है। बिहान से जाब, आज ना जाब। फीस फालतू जमा कइ जात बाटे। जा जल्दी, ले, बैग ले जल्दी। हम ना जाब आज। बैग ले, बैग ले जल्दी, बैग ले। दे जल्दी। आज ना जाब तब। चलो पगलवा लिए बाटे, हमार दिमाग खराब कर दिए बाटे। रोज की दशा बाटे, आज ना जाब, बिहान ना जाब भाई, ये करत रहे। कहत भाई चले जाओ कर पढ़ाई। ना जा सकता है। कान क्या करेंगे? ना पढ़े जाबे? नहीं। चला गोबर काढ़ दे और बर्तन वर्तन माज ले। ते मारे है तुम तंग कर दे। लड़कियां, लड़की गानी हो। कहा था, पढ़ाई चला जा, तुम्हारे पढ़े ना जा सकता है। बिहान से जाब ना, ना जाब। बिहान पढ़ो, यही करबा तू खाली। पैसे हमार बर्बाद करे चाहता है तू बस। इतना में आज हम काम ले आए, काम करके पैसे, लेकिन तू पढ़े ना जा सकता है। चबल्ला, चबल्ला हो गया है तू। चल ठीक बा, वो बर्तन वर्तन माज ले, हम जाते काम पे। अब अरे हम इतना परेशान हो गए हैं ये लड़के से, सोचे चला जाए तुम्हारे पढ़ाई लिखाई, लेकिन सारा का बताई हम। तो एकदम बढ़िया भव, गेहूं सेहूं एकदम देखत है बढ़िया भव, धनिया उनिया एकदम लहरात बाटे, काम बढ़िया करत है, ऐसन बात नाहीं है। लेकिन फिर आज लेट करे हन, कानी कहाँ बाटे हन, अभी तक आए ना आए हन। इनके रोज काम है, ये लेट करके आवत हन, लागत रिस हमारे बहुत तेज। कानी कहाँ घूमत है ना भाई? मालिक। का हो? का करी मालिक? आज फिर लेट के का आया? अरे मालिक, का करी? का भा? कुछ भा ना मालिक, का आज काम कौन करी? का करबा, उहे चला होता, का बोलते हैं ओका? जाई वही उचार तक खेते में के कुल। अच्छा मालिक। का भा के उदास है बहुत? का मालिक? कौनो परेशानी का? उदास ना आई मालिक, का बताई? हाँ। बहुत दिक्कत बाटे। का भा हो? अब जान लो तोहरे किहाँ मजदूरी करी थे, काम करी थे, पैसे जौन पाई थे, हम सोचित अपने लड़किया, एक हमारे लड़किया बचे थे, सोचित ओकर पैसे लइ जाई, पढ़ाई लिखाई, जानता है? लेकिन पढ़े वढ़े जात नहीं का वो? लेकिन पढ़े जात ना है, बहुत ओका डांटी फसवाई से, बहुत समझाई थे, लेकिन जात ना है, नहीं पढ़े ना जाते, यही नाते बहुत कष्ट बाटे मालिक। अब जान लो तोहरे किहाँ इतना मेहनत हम करी थे, जानता है, लेकिन अब काव करी, जान लो हमार पूरा मेहनत पानी में चला जात बा। इतना मेहनत से सोचित था ओकर लड़की पढ़ाई लिखाई आगे बढ़ाई, कुछ काम करे उहो, लेकिन अब काव करी मालिक, यही दिक्कत बाटे और तो कुछ ना है। अरे तो स्कूल पहुँचाई देवा कर सबेरवा, ओकर बाद चला आवा कर। अरे मालिक, कुल काम करम करके छोड़ देन, लेकिन वो मनता ही ना है, पढ़ाई जात भी ना करे, जैसे कोई ऊपर भूत कह दे कि जैसे कुछ कह दे कि मतलब जाबे नहीं करे, ओकरे मन पे पढ़े के कोनो वही ना है, नहीं पढ़ाई ना जाते। ऐसे बात बा? हाँ, यही नाते बहुत टेंशन बाटे, यही नाते लेट हो जात हमका, सोचे तू कब स्कूल में छोड़ दे, लेकिन ऊपर कहत कहत उबिया जाई थे, लेकिन जात ना पढ़े, ये दिक्कत बा मालिक। चला जानता, तू कोनो टेंशन ला, तू काम कर, हम ओका अपने हिसाब समझा देबे, ठीक बा? हाँ मालिक, समझा देता, जानता है, बती मान जात, ठीक ही बात है। हाँ, हम ओका अपने हिसाब समझा देबे, बढ़िया से ओका बता देबे। हाँ, यही नाते सोचित हम तोहरे किहाँ मेहनत करी, दिखता कितना बढ़िया से काम करी तार ने। हाँ, काम तो करबे करते बढ़िया। वही बती हम सोचित मतलब काम करी तार, जौने हम अपन लड़की के पढ़ाई लिखाई के तरह के अच्छा लेवल पे करी, लेकिन अब का करी, पढ़ाई ना जाते ही। चलो ठीक मालिक, हम काम करता ही। कैले? हाँ, तब ओकरे बाद समझाए दिए। ठीक बा। हाँ, ठीक। का हो राम भवन? हाँ मालिक। कहा टाइम वाइम कुछ होता है? 10 बज के, कब जाबा कमवो तू? ए, चलते हैं मालिक, चलते हैं। अरे राजू रह के इतने देर होइ गए बाटे, सही से काम करे कर ना, भियान से आए दिन, ठीक बा? तो पैसे वैसे एक देब ना। आ यह एक से लेट कर बा, रोज आके पैसे मांगबा। चलते ही मालिक, चलते ही, यही रकम मार दे बस, यही चलते ही। का चलता ही, चलता ही, इतने टाइम होइ गए बाटे है, चलता ही, चलता ही भी करता तू। चलता ही, चला अच्छा। चला जल्दी से। इतना टाइम हो जात है, तू कानी क्या करत रहा यहीं घर बैठ के? अरे सरवा, केस बहुत बाबू डांटत बा। लागत वैसे हूँ डांटत क्या? कम अब देखी का करावत है ये। आज कहीं घरा डांटत बा। ऊपर जाके देखी का करावत। का मालिक इतना बिगड़ दिया हमका? इतना, इतना तो ना बिगड़त रहे यार, जानता है? तोहरे लड़कियों को समझावे मारी ने, तो ओकर डांटे, लेकिन अपने दिल पे जिन ली है। अच्छा। हाँ, वो तोहरे लड़कियों को समझावे मारी ने, हम तोके इतना बिगड़े हैं। अच्छा, व्यवस्था बनाया ऐसे। हाँ, मतलब, वैसे बिगड़े तोके जान के कि जौने तोहरे लड़कियों को समझ में आवे। अच्छा, अच्छा। देखा, आज ओकरा अगर ओकरे दिल में अगर दया होए, ओकरे फील होए जरूर। अच्छा, अच्छा। हाँ, आज अगर उ समझे लाए होए, समझ जाए आज। अच्छा, अच्छा। इतना बिगड़े ही तो का। आज देखा, थोड़ा ज्यादा काम हम कराऊ, अच्छा। लेकिन बुरा जिन माने। ठीक मालिक, जौन कहबा, जैसे कहबा वैसे करबे, लेकिन हमार जौन लड़के पढ़े लिखे लगे। आज वही ओकर समझ में आ जाए, अच्छा। कैसे काम होत है। अच्छा, अच्छा। हाँ, समझ जाए आज एकदम। अच्छा मालिक, हम मतलब खूब काम करत रही ना यार बार। तू काम करत रहा अपने हिसाब से, खूब जल्दी जल्दी। ठीक मालिक, ठीक। हाँ। ठीक, हम भरा भर काम करता ही। सब कर खुनवा एक ही रे हउवे, धरमवा अलग अलग बा, धरमवा अलग अलग बा। बाबू काम करत हैं, लेकिन हम पढ़े जाइत ना है, इतना खटत हैं, इतना दूर दूर तक हम पढ़े ना जाइत। हमें झोला, बैग, कॉपी, किताब पूरा लावत हैं, लेकिन हम पढ़े ना जाइत। हमरे बाबू देखत हैं, कहीं कम हो करत है, लेकिन हम पढ़े जाइत ना है। अब बाबू वहाँ देखा, इतना दौड़ दौड़ काम करत हैं, हमें करे के पड़त तब पता लागल, लेकिन हमरे बाबू इतना काम करत हैं, कॉपी किताब कुल लाइके धरे हैं, लेकिन हम पढ़े ना जाए। मालिक। हाँ। मालिक, का उठा रखे। हाँ। मालिक, उठावा। हाँ, उठावा। अरे मालिक। उठाओ। भारी भी यार बहुत। अरे मालिक। ले आराम से। अरे बाबू। बाबू, बाबू। ए बेटो। अरे बाबू, बाबू, का इतना काम तू करा था? अरे का कही बेटो, अगर काम न करत कैसे होए? अरे बाबू, जितना ले जाए पाओ करा, उतना ही ले जाया करा करा। अरे कमो न करत, पैसो कहाँ दई बेटवा, जानता? तो का ई नाते इतना पढ़ाई लिखाई, मतलब काम करी थे पढ़ाई लिखाई नाते, देखता कितना काम करी थे, लेकिन तू एक था, तू समझता नहीं। नहीं बाबू, बाबू जितना तू ले जा करा, उतना ही पैसवा नहीं है। पैसवा जितना कमो कर, पैसो उतना ही देही, जानता। अगर काम न करो, पैसो देही कैसे? तो पढ़ाई लिखाई कैसे, घर के खर्चा कैसे चले? यही नाते हम देखता कमाई इतना मेहनत करके, तू सोचे तो पढ़ा लिखे आगे बढ़ा तू, लेकिन तू हमारी बातें नहीं मानता। का करी? नहीं बाबू, अब हम रोज पढ़ाई जा, हम आज देखिन बाबू। हाँ बेटवा, अगर रोज पढ़ाई जाते तो कौन दिक्कत ही रहते, हम जितना मेहनत करी तो हमारा सफल हो जाते बेटवा, जानता है। यही नाते हम कमाई थे, इनकरे मालिक के काम करी थे इतना मेहनत से, जानता है। तो का तोहरे नाते, तू पढ़ा लिखे, तोहरे अम्मा ना यही नाते हम पूरा ख्याल रखी, तू पढ़ा लिखे आगे बढ़ा, जानता है। यही नाते मेहनत करी, तू बेटवा देखता कितना मेहनत करता ही। अगर तू पढ़े लिखे रहबा तो दिक्कत ना होए ना, तू ऐसे काम करबा, तोहरे लड़के बच्चे ऐसे देखिए, जानता है। बाबू, हम जानत ना है तो इतना काम कर। तब तू का जानबा, तब तू तो घरे रहा, तू का जानबा? अब हम तो काम करता ही, कितना मेहनत से लई आवत ही पैसे, तू का जानबा? देखा, इतना भारी बाटे तो। ई नाते मेहनत करी, तोको पढ़ाओ लिखाओ दे, तू आगे बढ़ा, कुछ कामयाबी कर लेबा, तब का ये सब काम ना देखे के पड़े, ना तो ये काम तू करबा। नहीं बाबू, हम बिहान से रोज जा पढ़े, रोज। अच्छा ठीक बेटवा, तब ऐसे जाओ पढ़े, तब तू ना दिक्कत जाना। हाँ। अगर पढ़े जाबा तो हम जितना मेहनत करी पड़े, उतना मेहनत करी तोका हम पढ़ाओ लिखाओ, जानता है बच्चा? नहीं बाबू, हम जानत ना रहे तू इतना काम करत, ना तुम कहिए जाए पढ़े। का हो राम भवन, बहुत सवेरे आइ गए आज। हाँ मालिक, आज बहुत समय से आइ गए। हाँ। मालिक, जौन तू एकदम उठा बताया ना जुगाड़, हाँ। बहुत एकदम परफेक्ट बताया। हमार लड़के एकदम सुधरी गए। जाए लगे स्कूल, स्कूल? एकदम जाए लाग, ओकरे बाद अपने मन से वो अब नहाए धोए के अपन पढ़ाई निकल जात है। मऊ खाना साना बनाए के खियाए उआए के ओका स्कूले छोड़ दिन, मऊ चलाए कामे पे। चला, बहुत बढ़िया बे। जना कहा पढ़े तो लागत है लड़के। अरे मालिक, बहुत बढ़िया जो व्यवस्था बताया है, जुगाड़ बताया है। और लड़के हमार अब आशा बा कि हम जो इतना मेहनत करबे, अब देखा जानते ही कितना मेहनत करी थे, तो देखता यही मेहनत कर। हाँ, मेहनत करता ही हम सोचते ही अब जान ला अपने लड़के को पढ़ाओ लिखाओ, आगे बढ़े, कुछ कामयाबी हो जाए, अपने पैर खड़ा हो जाए। हाँ, काहे ना, अब पढ़े लिखे लागे धीरे धीरे, तबे तो ओकरे अंदर ज्ञान होए, तबे तो आगे बढ़े उ। यही नाते तोरे की इतना मेहनत से, लगन से काम करी, तू जानते ही है कितना बढ़िया से काम करी तूने। तो एक दिक्कत ना है ना, हम पैसवा जौन मिले जौने अर्थे लग जात है, ठीक लागत है। हाँ, वो तो बात ना तब लग जात रहे, वो बहल ही करत रहन, हमको बहुत कष्ट होत रहन। हाँ। अब जान ला, वो पढ़ाई लिखे लिया, अब जितने चाहो जितना हम काम करूँगा, कोनो दिक्कत ना है हमका। हाँ, सही है। हाँ। जब काम माने पैसे का अर्थ लागे लागत है, तो काम करे में दिक्कत ना होता है। वही अब दुख ना होए हमका, वो पढ़े लिखे लिया। ठीक मालिक, काम बताओ, हम काम करते हैं, हाँ, भर भर। चला, कई ले जौन बची हो, थोड़ा बहुत देख के अपने ठीक मालिक। बाबू, बाबू, बाबू। हाँ बच्चू, अरे। यूपीएल जौन कांस्टेबल भरे नाहीं रहे। हाँ। वो हम भर देन और जौनी लेटर आई कि हम पुलिस बन गए। कल से हमार ड्यूटी लग गवा सुल्तानपुर। पुलिस बन गया? हाँ। अरे बचवा, बहुत सही। अरे बाबू, तोहरे आशीर्वाद से हम बन गए पुलिस। बहुत, आज हमार छाती जान ला एकदम चौड़ी कर दिया बचवा। आज हमार पूरा नाम रोशन कर दिया पूरा गांव में। हाँ बाबू, देखत हा हम बन गए। इतना मेहनत से तोका पढ़ाया लिखाया है, जान ला तू आज हमार एकदम नाम रोशन कर दिया पूरा गांव में, पूरा देश में, जानता है, बहुत अच्छा काम किया। हम बाबू भियान से जाब सुल्तानपुर, हमार ड्यूटी लग गई। अच्छा बच्चो, बहुत बहुत अच्छा काम किया। हाँ। तोका ई नाते हम पढ़ावत लिखावत रहे बच्चा, जो है कुछ करा, आगे बढ़ा, ने? तो आज तू कामयाबी ला दी है, हमका बहुत संतुष्टि बाटे। इतना मेहनत हम किन जो है ना, हमार सफल होइगी भाई, है ना? अब चलते ही मालिक से बताई दी, मालिक से, हैं? आओ। चला बाबू। मालिक, मालिक, मालिक। का हो? बहुत खुशी की बात बा आज। ई के है? अरे, हमार बेटा हो ना। नमस्ते। नमस्ते बेटा। बेटा हो ना, तू जौन दिमाग बताया ना, हमार बेटवा पढ़े लिखे दिखता आज। बहुत बढ़िया बेटवा। यूपी कांस्टेबल एकदम पास कर दे। अपने बाप के नाम रोशन कर दिए, अपने बाप के गर्व छाती चौड़ा कर दिए तू एकदम, पूरे गांव भर में नाम रोशन कर दिए। आज हमार छाती चौड़ा कर दिए हमार लड़के, कामयाबी देखता है। तोरे के इतना मेहनत काम कीन, पढ़ाया लिखाया अपन लड़के के, आज देखता है यूपी कांस्टेबल पास कर दिए लड़के हमार। अब तो कौनो दिक्कत ना है, जानता है। अब हम आराम से बैठब, अब एक कमाए के हमका देइहीं। चला, कहाँ ज्वाइनिंग हुई बेटा? सुल्तानपुर। सुल्तानपुर कल से जइहीं। हाँ, चला ठीक है यार। चलो भाई, चलो।